देखा, ई कॉलोनी हम देहे रहे। का यार प्रधान जी, ई कौन कॉलोनी देहे यार? एमा पत्थर उत्थर लटकत बा। अरे यार, बीडीसी। दारू हम पिए ही कि हमका दारू पी लेहे बा। गाना हमका वही याद आवत है, गोरकी पतरकी रे, मारे गोललवा जियरा उड़ी उड़ी जाई। का बे लौंडो, का हंसत ह? खरीद ले। का खरीद लेबा? पूरा गांव खरीद ले। दामाद, हेलीकॉप्टर खरीद के दिखावा। हेलीकॉप्टर का बे, हवाई जहाज पूरी खरीद ले। ये देखा, हवाई जहाज खरीद ले, टेंगना बन गए। ये रुका रहा, तो नहीं हम जाए कर बाबू बुला के ले आवे। अब भाई हमहू चार बात सुना जाबे। हमार आदत बड़ी खराब होइ गया है। खटिया छोड़ब तब ऐसे एह दुआरे, एह दुआरे, लुक, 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 ऐसे कुकुरवा नहीं करे लागी थी। अब भाई हमारे मलकिन देखी, चार बात सुनही, बतावत ना दिन चढ़िया है। हाँ? अरे कहाँ चली गई हमारे मलकिन? यहीं कहीं नहीं दिखाती यहाँ। का बताई, जब तक बूढ़ा के एक बार देख नहीं ले, चैन नहीं पड़त दिल का। पता नहीं कानी कहाँ चली गई मलकिन। ए दुलहिना, दुलहिन हो। काया दुलहिन, दुलहिन नरियात हा? अरे काहे इतना बिगड़ के बोलत या? कहाँ गई हमरे बूढ़ा? गई हैं नैहरे। डेढ़ावा क अम्मा कहाँ गई? नैहरे गई हैं, मामा के फोन आई रहा ना, नानी बीमारी हैं। मामा के फोन आए रहा? हाँ। नानी बीमार हैं? हाँ। तो देखे गई हैं? हाँ, देखे गई हैं। का बताई, हमका रचके बताई नहीं कि हम जात ही, अपने मन के चली गई। अरे मोर राम हो, बगैर हमसे बताएन चली गईन। हम छौछिया छौछिया चारों कोई हेरत ही दुलहिन। तहार तो बुढ़ाई दे औरे नहीं दीदा लागत है। अरे ऐसे ना बोला, आपन अपना ही होत है। देखा था, बिना उनके हमार जौन है दिल ऐसे कूदत है, का बताई हम। भाड़ में गवा तहार दिल और तुहूँ तहार दिल ही कूदे, हमसे मतलब नहीं, हम जाते खाना बनावे। जा तू का करबू, का बताई राम, हमार पतोहिया झूठे नहीं माई कही पास कि कौनो बात होई तो बाबू हमसे बताया। ई साथ डेढ़ावो नाहीं देखावत बा, कानी कहाँ चला गा है। ए काका, ए काका। हाँ, का बच्चा? तहार डेढ़ावा हुन पी गोलरा है। हमार डेढ़ावा पी गोलरा है? हाँ, चलो उठा लिया बा। चुप रह, यहाँ, यहाँ, यहाँ। चुप रह सारे, धीरे में बताओ। ओकर मेहररुआ है, वही उनकर तो खातिरदारी करबई करी। हमहू के सिन्नी प्रसाद देई। कहाँ गिरे बा सारे? हम पिपले ला गिरे बाटे। चल, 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 चुप, चल, चल, हल्ला जी मचा, चल, चल। का बताई राम, आज अगर हमरे सोहरुआ ठीक होतई, तो ई दिन हमका देखे के ना मिलत। हम ऐसी अगर न दारू मंगाइत बेटवा, हाँ। न ऐसी पानी मंगाइत, न ऐसी गिलास मंगाइत, न ऐसी नमकीन मंगाइत, ती दारू ना सीखत, हमार पूरी नकलिये उतार लिए थी। ई मान के चला कि हम तो एक दुई बेरी पी के गिरे रहे, ई तो कइयो बार सार गिर चुका पी के। हम एक ही नंबर ही रहे, सार 10 नंबर ही निकल गया। लेकिन एक ही चीज है बेटवा, जब से हमार पतोह मारे, तब से जना हमार दारू छूट गई। हाँ, ई सार तो आज हम अपना तो पेले जाए सार, हम के पेलवाई। चला, चला, आवा, चला, ओका पकड़ी पहले सारे का। कहाँ है बच्चा? वाह, लड़ावा दे पी के। अरे यार, ये सरवा पूरा मारा तो पूरे गांव नाक कटवा देत बा। ए बेटवा, ए बेटवा। के है बे? अरे तोहार बाबू है बेटवा। बाबू? हाँ। बाबू, बाबू। हाँ। हम दारू पिए हैं। कम पिए हाँ बेटवा तू। अगर पी के कतहूँ नदी नहरा में गिर गए होता, हम मलाह बोलवाई के जाल डबा के तोहका निकरवाई तभी अच्छा रहा। तुम्हारा दहा पूरी नाक कटवाई देता है बेटवा। ए, साइकिल खड़ी कर बच्चा। बाबू, बाबू। हाँ। तो हमार केहू से इज्जत कम बा का? अरे नहीं, नहीं, तोहार इज्जत केहू से कम नहीं ना। हमका केहू नहीं जानत, हमका सब जानत ही। ए, ए बच्चा, अरे तई पकड़ा था। ए, आवत जा यार, तू लोग काहे खड़ा है? बाबू, बाबू। रुक जा यार, पहले। ए बच्चा, ते हैंडल पकड़ साइकिल। हाँ, चला यार, हाँ, रोका रहा भैया, रोके रहा। अबे यार भैया, ए, पकड़ ले दोनों के, पकड़ ले सबके। दू हथवा पकड़ ले कर दोनों कैसे। एक मिनट, हमार लठिया ले ला। बाबू, बाबू। चल बे, चुप रहो, तै तो बाबू, बाबू, बाबू कहत हा। तोहका केहू नहीं जाना, हमका सब जाना थी। तोहका जस जानत है, हमार जियरे जान बा। कौनो ससुर अच्छा काम करता, आखिर त हमका खुशी होत है कि दारू पी के मारत हा, पूरा गंधवाई डावत हा। अब कहत हमका सब जानत ही। बाबू, बाबू, का तोहसे इज्जत हमार कम बा? काहे बे? हम गाँव वाले सब जानत ही कि जौनी कैती चली थी कि आदमी रास्ता सब बदल देती कि वह डेढ़हवा आवत बा, 10 रुपया मांगी। ससुर चुप रहे, लठिया तोहरे मुहना में चाप दे पाए। बहुत इज्जत तोहार अच्छी है। ठेला बच्चा रे, ठेला यार। चल बे, एक बार छोड़ी दिन के पूरा दारू निकल जाए। हाँ, हाँ। चला। का यार, तू लोग कैसे पकड़े है यार? चप्पल उप्पल सब जवन है, ये ससुर से नरक कैसे आए बा? कहे ना, अपना रियाज ठोंका ही बजावा जाई, हमहू ठोंका बजावा जाए ओकरे साथे में। बैठावा यार, साइकिलिया पकड़त जा। उठ बे। बाबू, बाबू, हम दारू पिए ही। जानत ही दारू पिए। अब चुप्पे रह ना, ये लठिया तोहे मुहना में चाम देब सरऊ। कल चुप्पे रहा, बार बार सरऊ, ए हमार चप्पल टूट गया बे। चल तो हम पकड़ ले भाई, अरे पकड़ ले, पकड़ ले, पकड़ लेगा सारे का। बाबू, बाबू, आज हम खूब दारू पिए ही। चुप रहो सारे, चुप रहो, नहीं भाई देखते ही मान भुताई। के? तोर मेहररुआ। अरे बाबू, मेहररुआ हमार जान आटे। लठिया दे का सारे के भाई, आज हम दो तीन लाठी मारबई करब सारे के। देखा बच्चा रे, संभाल के, संभाल के, दे, रुक रहा, उतरवावत हूँ। पकड़े रहा यार, पकड़े रहा, पकड़े रहा। आज फिर चुप के आएंगे, आज इनकर हम दारू उतारी लेबै। अरे चुप रहती दुलहिन, तनिक ज्यादा होइ गया है। ज्यादा बोला जी बुढ़ा ना, तोहरे ऊपर उतार। अरे हमरे ऊपर बुताबू, पकड़े रहा बे, ऐसे रुका, रोके रहा। उतरवा, तब हथवा लगाई ला। काहे हाथ लगाई? वही ही लौचियाए लगा दुन्नो जने की। अरे बे, सही से लठिया दे बे। सही से बैठा रह, नहीं मार दे भाई, तोहार दांत सारे टूट जाई। कहा दे सरऊ सही से बैठा रहा, आपन आपन सरऊ हमरो जी निचवावत है। जब से तोर मेहरारू मारे तब सारे हम दारू छोड़ दे, किससे के सारे बनाई छोड़ पावत है। तू यहाँ की आवा भैया, हाँ, एका पकड़ा था, हम उतरवाई एका सारे का। गोड़ बच्चा कर, गोड़वा, गोड़वा। खड़ा हो यार, रुक जा। पहले बताओ, कहाँ के पिया से? पहले छोड़ा, I love you. अरे काहे दुलहिन इतना गुस्सा आई है यहाँ? काहे ना गुस्साई? चुप्पे रहा बुढ़ा, ना तुहूँ के भी लठियावे लगा, बताइए। ए साइकिल ले चल बच्चा की खड़ी कर, सार अपना त अपना सार कूटा जाई, हमहू कुटवाई। जा अपन पूछा पछोरा। ए, के पियाए से? पहले इधर देखबा, बतउबा के पियाए से। अरे चुप रहती, लियावती का गिलास पानी उन्हें नहीं दे के पहले। पानी लियाई। हियाँ पी के आई, तो कहते चुकाई दारू, पानी पियाई। हम तो छोड़ दिए ना दारू। हाँ, छोड़ दे हैं। जब एक दाईं मारे रहे तो बस दारू छोड़े, तो हमका काहे गुस्सा है? कराई के है ना, हो कैसे लठियावे लागा। इनका दे, ऐसे मारबै। अरे रहा ही दे तू। काहे दुलहिन मारी? तू तो उधर चल गए तो होगा। हाँ। बता दो के पिया से। बताओ नहीं यार, तोर हाथ गोड़ भूसा कइ दे, बताओ, बताओ जल्दी से, बताओ के पिया से, बताओ बे, बताओ। अरे चुप रहती दुलहिन, अबे सरवा बता नहीं देते के पिया से बे सारे। हाँ। के तोका दरुइया पिया से? गुस्सा लगे तार हाथ गोड़ तोड़। अरे। दे। रुक जा, बतावत बा, काहे ना गुस्सा दे। मत बतावे। बता देबे सरवा के पियाइस है। नहीं, प्रधान। अरे प्रधान पियाए। दुलहिन, हाँ। प्रधान पियाए हैं। पियाए हैं, का करी? आज ना चल के इज्जत उतारा, प्रधानी अपन भूलिन जाई हैं। अरे दुलहिन, प्रधान है गाँव का, तू ऐसे बोलत यहाँ। प्रधान है, का भवा, हम एक ही बिटिहनी ना है, कछारे के बिटिहनी है, बता दे उनका प्रधानी हम छोड़ाई देबे। आज चला। अरे ना जाती हूँ, कहाँ तू जात यहाँ? ए लौट आवा दुलहिन, अरे लौट जाओ तू दुलहिन, तू सारे मरवा यार, सारे पूरा ते सारे, तू यहू सारे सार जोन पी के जोन बना, यहू सार मारे बनाई बोए। हाँ, बीडीसी। ऐसा है, ऐसा है, हाँ, चुनाव तो कपारे पे आ गया है। यही समझ ला कि का कहा थी, बहुत कॉलोनी वोलोनी दे जाए। रोको, रोको। का भा प्रधान जी? देखा, ई कॉलोनी हम देहे रहे। का यार प्रधान जी, ई कौन कॉलोनी देहे यार? एमा पत्थर उत्थर लटकत बा। अरे यार, बीडीसी गाँव के का कहा गंवार आदमी। अब यह समझ ला का कहा दी, एक आधा पैसा हम खाए, आधा पैसा सेक्रेटरी खाए, आ लिख के भेजवाई दिए, का कहा पास करवाई दिए, का कहा दी। अब और का चाहिए इनको? ते अब यार प्रधान जी, तू गाँव के विकास नहीं करता, गाँव के विनाश करता। अरे? सही बतावत है। अब प्रधानी चला रामे भरोसे बा। चला देखा जाई है। चल आवा, बैठा चली जाए, बैठा। चला, चला भाई, गाँव में चला क्या है कन्वेंसिंग में। चला, चला, प्रधानी समझ ले रामे भरोसे। हाँ, चला। रुका प्रधान जी, रुका। का यार दुलहिन? हमरे मनसेधू के पियावे बरे तोहरे पैसा रहत है और राशन दे बरे पैसा नहीं रहत। ए दुलहिन, सुना पहिले, हमार बात सुन ले। चुप रह, नहीं तोहर टकलई फोड़ डाउब। अरे सुन ले पहिले, हमार बतिया सुनबे। हमार बतिया सुन ले, ओकर बाद चाहे जौन कहे। हाँ। देखा, तोहार मनसेधू हमरे खेते में पानी लगाए रहन, हाँ। अब पाइप फैलाए रहन, त हम ओका 20 रुपया देत रहे, त कहा ना हमका 70 रुपया चाहिए। तो हम ओका 70 रुपया अपने जेबा से निकाल के दे दिए। अब उ चाहे दारू पिए, और चाहे राशन ले जाए, चाहे फेंक दे, ऐसे हमसे का जरूरत है? काहे पियाया है तू? सीधे साथ बोल देते, अपन पैसा लेके अपने घरे जा। अरे, अरे दुलहिन, का का दे हम एका काहे बारे कही, का का दे ओकर कमाई आटे, उ चाहे जौन करे। अब एक बात और सुन ले, रहा का सवाल कॉलोनी के, अब केरी चुनाव आवत बा, अब केरी चुनाव आवत बा, अब केरी हमका जिताए तो ओका कॉलोनी दे देबे। हर फेरी तोहका जिताए कॉलोनी त नाई देते हैं। बोले में बहुत तेज है प्रधान जी, वाह, जान गए तोहका। अरे दुलहिन, काहे बड़ा इतना गुस्सा न, गुस्सा ना, ई हमार बात आटे। आ हम का का जवन कही थी, उ करी थी। सुन ले। हाँ। ठीक। अब केरी का का दी, हम तोहका का का दी कॉलोनी दे के छोड़। सुना प्रधान जी। हाँ दुलहिन, बतावा। कहा था कॉलोनी चाहे देहा चाहे ना देहा, और हमरे मनसेधू के दारू ना पिया ना, इहे तोहार टकला फोड़ दो, बताई देखा था बीडीसी। अब काका कैसे हैं यार, उनकर पतोहू कैसे है? सही बात, अब केरी जीत भाई का यार। तो हो तो दे दे बे पैसा, ले ले, जब पिया खाए बरे तो मेहरारू गुस्सा ही ना, जब मनई घर पी के जाई। अरे हम इतना थोड़ी नहीं जानत रहे, काका दूसरा चला जाई दारू पी ले। ओका सोचे जाई, जब बाप पियत तो बेटवा काहे न पी? चला अब नाव मझधार में है, भगवान के भरोसा है। चला, चला अब का कहा दी। चला, चला भाई।